का रे यार। हाँ। हमने खाली घूमले जाई कि कुछ कामो धंधा कई जाई? पैसा कौड़ी कैसे आई? कौनो ऐसन काम सोचते जौने में पैसो आवत, अब बैठ के मजो आवत। सोच कौनो काम। हाँ, सोच लेली, एक तरीका बा। बताओ तो फिर। भीख। अरे यार, कुछ ऐसन सोच जौने में इज्जत भी रहत, अब पैसा भी रहत, अब मजा रहत। कुछ ऐसन सोच। हाँ, सोच लेली। बताओ, का सोच ले? लेकिन अब बताए तब फिर मार देबे हम्मे। नाही, न मारे, बताओ। न मरबे ने? नाही, न मारे, बताओ। बाबागिरी। हाँ, वही सही सोचले है। चल फिर अब जमावल जाए अड्डा। हाँ, देख, बाबा लगत ही नहीं असली। अरे एकदम कलयुग के जबरदस्त। सही में? अरे यहाँ ऐसा लागत है कि पब्लिक के आगमन देखा देला। बस तब यहीं आसन जमाए ले। हाँ, जमाए ली तनी। बस यहीं आसन जमाए ले। हाँ। चला, आसन ते जम गयल, अब तनी मनोरंजन हो जाए। लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर मुजरा कराएंगे। ए, बाबा है, बाबा की नहीं रहा। अच्छा। अरे लइहा सब जने अगरबत्ती कपूर, तोहर बाबा करिहे दुखावा दूर। एक बार आवा यही जा जरूर। अरे बाबा, बाबा, देखा कौनो ग्राहक आवत है। हाँ, आवत, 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 आवत। अरे बाबा, बहुत कष्ट बा। बाबा, बाबा। हाँ बचवा। अरे देखा, मामा के बहुत कष्ट बा। कष्ट तो बा बचवा। का लिया ले? बाबा, नींबू एक लिया ही। नींबू काटी तोहार खच से, दुखवा दूर होई गच से। जा बच्चा, तोहार कल्याण हो, जा। No, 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 no. और हाँ, सुना, सुना, दान दक्षिणा दे जाए तनी। कहाँ जा रहा है? दवाई लेके आवत हई। तोका देखा थी, रोज दवाई लेके आवत था। हाँ यार, परेशान है। चला जा बाबा के लगे, बाबा के लगे से हम आवत है, जा हूँ तोहार कुल कष्ट दूर हो जाए। जब एके देखिला, हमें बहुत दुख होला। अब कुल दुख दूर होई। दवाई करत करत थक गयल है, पूरा एकदम पस्त हो गयल है। चला बाबा किहन, कुल दुख दूर होई। चला। चला बाबा किहन, सब दुख दूर हो जाई। बाबा, बाबा। हाँ। कौनो ग्राहक के समय देखात ना है। बोरिंग टाइप होत हो। हाँ कुछ यार। मनोरंजन कैली का? कैला यार, हमहू बड़ा कष्ट काम बा, कैला। कैली? कैला। जैसन सोचले रहली बाबा। दुनिया मोर बाड़ी। जिया चेला जिया। सावर न गोर बाड़ी। अरे, अरे, चेलवा रे, हाँ, माल आवत हो, माल आवत हो, माल आवत हो। अरे, माल ना कहा। तब का कही? अरे, ग्राहक। चल, आसन, आसन। बाबा, बाबा, बड़ा कष्ट बा। अच्छा, टेंशन मत ले, बाबा के शरण में आई गेले, तब आपन कष्ट दूर होई, टेंशन मत ले। बाबा, बाबा। हाँ बच्चेला। अरे देखा, मानव कष्ट में है। समझा दी तोर कष्ट बच्ची। ललका फीता, ललका चूड़ी, और लियइहा बकरा के मूड़ी। बच्चा, इच्छा होई तोहार पूरी। रुका, अब्बे बकर देई। का हौ, कवन बवाल? हाँ तेरी की, सरसों में परसों लगैला, रहरी में बहरी गिरैला, बच्चा के कच्चा जौन होई तोहार हम देख लेला। रुका 1 मिनट खाली सार देखे कौन भूत पैताल है। बच्ची तो कष्ट न होई, रुक त खाली देखत हन। बच्ची बहुत कष्ट बा तोके जानत ही, बच्ची रुक खाली 1 मिनट त। अरे नदी के किनारे के, घरे के, बाहरे के, नैहरे के, ससुरे के, दुल्हनी के, भाई के, केकर है रे? कहाँ के बात की, कहाँ? तुरंत बतावा, तुरंत ऊपर बकर फटते बवाल हो जाए जहाँ के। भाई, हम कुंवारे में गलती त कइले बानी, नैहरे में यहरा फसवले बानी। ओ, रहली कुंवार तबो रखत रहनी ओकर मान हो, भइल शादी भइनी हम त तोहर धन हो। चेला, चेला, का करत रहले? बच्चा, निकले, बकर तो देहलस। बाबा, समझ त गए, लेकिन तो शादी विवाह हो गल हो, कई का सकीला, कुछ उपाय करा। बच्चा, ला एके कैलाश पर्वत से प्राप्त कइले बानी, एके पिसवाए ल और तोही पिए, देखा और केहू पी ना पावे। पतोहू, तई पानी लिया, बहुत पियास लग गल हो। ई शरबत घोर के धल हो का? पी लेत हई, पियास लगल हो। हे हो, और पीस के रखे रहे, बुढ़वा पी गल। बक। हाँ। भयल बवाल। अरे बुढ़ऊ, का भल बूढ़ा? बुढ़ौती दैया में तो मारा चौपट का नहीं लड़कुल। अब हम कहाँ मुँह देखाई? पतोहुओ, बेटउओ मजा लइए। अरे बाप रे। का भयल बूढ़ा? का भयल का? बतावे लायक नाई बा। कहो बूढ़ा, रतिया के त होशे नहीं रहा, दरुओ तो ना पिए रहे, उहे आल रहे खेतवा में से एक गिलास रखल रहा, रस घोर के उहे पीले रहे। राती में मूड बन गयल, अब का करी हम?